कैसे होगा तेरा मेरा मेल प्रिय? तुम लगती हो बॉडी लोशन और मैं लगता हूँ सरसों का तेल प्रिय। अरे हमका सुनावत हो, हमका सुनावत हो बड़के बप्पा तू? अरे नाही यार, हमरे में तोरे में कुछ बाटा है का? ई बताओ तैं। बड़के बप्पा, केहू के केहू के कभो न कभो पसंद अउबे करब हम। केहू ते ई दुनिया में होबे करे, जेका फैशन वाले दुनिया में सादगी पसंद होई। हाँ त और का, मंजिल क्या है, रास्ता क्या है, मंजिल क्या है, रास्ता क्या है, हौसला हो तो फासला क्या है। अरे हाँ तब का बड़के बप्पा, चेहरा के करिया आदमी के फेयर लवलियो नाहीं सुधार पावत है। हमका ई बताओ कलुआ, अगर तोके मौका मिल जाई जैसे फुलगेनवा से सदिया कई लेबे? अरे बड़के बप्पा, हम का बताई तोहसे, अगर हमके मौके मिल जाए तो शादी करे के फिर का जरूरत है? तोहरे तपस्या में भले कोनो कमी रह गवा होए, लेकिन तोहरे नीचता में कोनो कमी नाहीं है भैया। वैसे कल्लू, तू एक बात जानो, औरतें बहुत ही ज्यादा कठोर दिल के होत हन। नाही, गलत कहत हो तू। औरतें कठोर दिल के होती कि मर्दे? औरतें नाही, मर्दे कठोर दिल के होत हन। ऊ कैसे? औरतें दुख तकलीफ परेशानी काव काव नाही सह लेतिन। और मर्दे, मर्दे तो औरत के द्वारा दी गई परेशानियों को सह लेते हैं। कठोर दिल तो मर्दे होत हन, अब तू चाहे जौन कहा। कठोर दिल औरतेन होत हन। कैसे कठोर दिल औरतेन होत हन, ई बतावा हमके। तब ला सुना, बात बात पे कहे के पड़ जाता हमके, नाहीं त हमके कोनो शौक नाही है बतावे के। हम जात रहन बम्बई, हमरे बगले एक औरत बैठी रही। अब संजोग से ओकरे नींद लगे लगा। अब उ आपन सर हमरे कंधा पर टिका के सोई गई। अब तुही सोचा अपने दिमाग से, उ ते आपन सर हमरे कंधा पर रख के सोई गए। अगर ये हमरे नींद लगा रहत, हम आपन सर ओकरे कंधा पर रख के सोइत, का उ हमके सोवई देत? अरे नाही बड़के बप्पा, बिल्कुल नाही। अगर तू ओकरे ऊपर सर धइ के सोवा होता ना, तो मारत तोहके चपले से। हमके तो लागत है भैया, ओका कैरेक्टर बड़ा ढीला रहा। अरे नाही हो, अरे मस्त मस्त एकदम ब्लैक कलर जींस रहन और टाइट टाइट खूब टी शर्ट पहने रही हो। अरे एकदम टाइट रही। तू तो हव एकदम से भट्ट गंवार। अरे आगे सुनो, अबे पूरा बतिया हमार समाप्त नाई भय है, अबे अगवा पूरा के पूरा बतिया बाकी है। अब जब उ आपन सर हमरे कंधा पे धइ के सोई गए और हम त नरम दिल के आदमी, हमें ओकरे ऊपर दया आई गए। हमके त उतरे के रहा बोरीवली, हम तो चला गए बांद्रा तक, ताकि उ औरत की नींद न टूटे। ई होत है नरम दिल के इंसान। अब तुहिन लोग अपने दिमाग से सोच के बतावत जा, अगर यही चीजिया उल्टा कइ दिहा जाए, औरत के जगह पे हम रहा होइत, हमरे जगह पे औरत रही होत, अगर हम आपन सर ओकरे कंधा पे रख के सोइत, का उ हमके सोवई देत? तू त इही लायक हबे किहा, आज हमके पूरा के पूरा तोहर बात पता चली गए। अरे काव पता चली गए? अरे यही बतिया कि तू कितना बड़ा ठरकी हो। जब उ तोहरे कंधा पर रख के आपन सर सोई होई, तोहे तो बड़ा सुकून मिला होई। अरे मत पूछा ये झिनकू के अम्मा, हमके इतना ज्यादा सुकून मिलत रहा ना, ऐसे लगत रहन कि एकदम भरी गर्मी में करेजा पे बर्फ रगड़ दिए होए। चलो घर, आज हल्दी और प्याज के बारी है। अरे अब ई कौन सा बात होई भाई? अरे हम तो बात परे पे कहेन है। अरे रुक जाओ, रुक जाओ, अरे कहाँ भागत हो? वैसे बड़की अम्मा, एक बात है। काव, काव बात है कलुआ? अरे बड़के बप्पा तो इंसान कम, कार्टून ज्यादा लागत है। अरे तहूँ तो दहिजरा के पूत। अरे भैया, लगत है भागे के पड़े, नाहीं तो बड़की अम्मा हमार बार उचार उचार मरिहैं। अरे रुको, रुको, अरे भागत कहाँ हो? अरे बड़के बप्पा, हमका ई बताओ यार, वैसे तू इतना बढ़िया आइटम कहाँ से ढूंढ के लेके चला आए रहे? अरे वो आइटम ना, आइटम बम रही। अगर वो गांव देश में टहरत न, ओका देख लेता पूरा के पूरा गौंवा देखवैया लगतन। अरे सही में बड़के बप्पा, इतनी ज्यादा टाइट रहिन? अबे तब का, एक स्टेशन से हम उनके दूसरे स्टेशन तक छोड़ दिहन, का हम लल्लू पल्लू के छोड़े जाबे? तुहूँ यार बड़के बप्पा, जोश में होश खोए बैठत हो यार। अरे जौन नाही बतावे के चाही, वहू तू बड़की अम्मा के सामने बक दिहे। का बताई यार, हमें आदमी के अगर बेइज्जती होत रहे, हमें बर्दाश्त नाही होत है। अरे तू तो ऐसन ऐसन बात बोल देता बड़की अम्मा के, का अपन जनवा दांव पे लगाए देबू का? पता नहीं यार, मैं कैसे कैसे कर्म करता हूँ कि कांड हो जाता है। साला माटी छू दूँ तो सोना हो जाता है। अरे कहावत उल्टा हो गया यार, साला सोना छू दूँ तो माटी हो जाता है। बस बड़के बप्पा, हमके तोहार बात पूरा के पूरा समझ में आ गया। जैसे तू अपने बतिये में एक बार हड़बड़ाई जात है, समझ नाहीं पौता कि का बोले के बा का नाहीं, उल्टा सीधा बक्के लगत है। ऐसे तू अपने जिंदगी में भी उलझा रहत हो, यही के मारे तोहार जिंदगी सही से नाहीं कटत है। अरे ऐसन कोनो बात नाहीं है कलुआ, हमसे तोर बड़की अम्मा कहत बाटिन एक बार कि ताली एक हाथ से ना, दू के दुनहु हाथ से बजाए जात है। हम कहे नाहीं, ऐसन तो कोनो बात नाहीं है। कहत नाहीं ऐसे बात है, एक हाथ से कैसे ताली बजे? तो हमरे सामने खड़ी रहिन, तो हमहू एक हाथ उठाए और एक लाफा मारे गाले में, चट से बोला। तो हम कहे, "देखू, ताली एको हाथ से बजाई जात है।" अच्छा, तब फिर का भय? अरे तो फिर क्या, फिर उन्होंने हमें बजाया ढंग से। अच्छा, फिर क्या हुआ? अरे फिर क्या हुआ यार, फिर हम तो उसी दिन से किसी काम को हाथ नहीं लगाता हूँ। अच्छा, ई काहे? काम कई के दुइ बात सुने से बढ़िया बाटे कि काम नाहिन करा, बल्कि चार बात सुन ले। तू त बड़के बप्पा कभौ कभौ न बड़की अम्मा के कोनो बात समझ नाही पउता। अगर बड़की अम्मा तोहे कहत है कि तोहर जौन मर्जी है उ करो, तब एकर मतलब ई थोड़ी ना है कि तोहरे मन में जौन आए तौन करबा। उनकर कहे के मतलब ई है, अगर तोहरे अंदर हिम्मत है तो कई के दिखाओ। अबे कलुआ, ओ तो उल्टो बरत हिन और सीधो बरत हिन, ओकरे बाते पे मत जाओ। अरे हम बतात बाटी, आज सुबेरे के बात हवे, अब लड़किया उनकरे मुँहे पे जवाब दे दिहस और उनकर मुँह लटक गए। अब होई गए ना, मुँह आखिर चूहा के नैया बन गवा, होई गयो ना उनकर बेइज्जती। अच्छा, उ कैसे? आज लड़कवा कहत बाटे कि मम्मी हम पढ़े नाही जाबे। अब का बताई, उन मारे लगिन आपन लेक्चर। अब उन कहत बाटिन, बेटा पढ़ लियो, सुंदर सुशील पढ़ी लिखी बीवी पइबो। अब लड़का जवाब दे दिहिस कि पापा काहे नाई पाएन, पापा तो इतना पढ़ा लिखा सुंदर हैंडसम बाटेन। मुँह त आपन बनाए देहन चिंपैंजी बंदर यस। अरे तोरे बड़की अम्मा, अरे वो मोटकी, मोटकी त अपने आप के बहुत ज्यादा लगावत है। और ई बतिया ख्याल नाही करत है कि भगवान जौने मेर उनके बनाए बाटेन, अगर भैंस उनके ध्यान से देख लेने, अपन खूंटा तोड़ा के भाग जाए। अरे पिछवा खड़ी हैं बड़की अम्मा, ए बड़के बप्पा। हाँ, अरे कहाँ बे कलुआ? अरे कहाँ भय बड़के बप्पा? अरे डेराई गयो का? अरे डेराई आए, वह बनवारी। अरे डर के का कहत है, बनवारी का अबे यहू नहीं पता है। कबहूँ बड़की अम्मा अगर सुन लेहैं तोहरी बतिया न, तो तोहें धई के कूटे देइहैं। अरे त कलुआ त ऐसन बात करत बाटे, उन धई के हमके कूट देइहैं, तो का हम खड़ा होके उनके ताकब, उनका हम देखब, उनकर हम आरती उतारब? अरे तुहूँ बड़के बप्पा, ऐसन बात बतियात हो, का जीत लेबो उनसे? अरे त माने का हम अदरक के चटनी खाए का अपन देह बनाए हैं का? लियो, देख लियो हमरे पिछवा, अब त सही सही आई गई। अरे बपई रे, अरे कहाँ बे, कहाँ आ गई? अरे हम त मजाक करत रहन। अबे कलुआ, ते काहे हर बतिया झूठ झूठ बोलत है भैया? अरे हम झूठ नाही बोलत है, अरे तोहार ये हम चलिया देखत बाटे। अबे तो कहत बाटा हम डेराइत नाई, और बड़की अम्मा के नाम लेते मन तो तोहार पिछवाड़े से चोक लगी जात है। अरे यार, ते हमार बात नाही समझत है। अरे ओसे हम डेराइत नाई, ओकरे मुँहे एह बिना हम नाही लगित। अगर ओकरे मुँहे हम लगब तो संसार जमाना पास पड़ोसी का कहिहैं हमें? सब लोग ये कहिहैं कि हो देखा उनके एक औरत पर हाथ उठा दिहन। सबके नजर में हम गलत होई जाब। यही के मारे हम कुछ नाही बोलित यार कल्लू उनके। अगर उन गलती कई दिहैं तो उनकर गलती केहू के ना दिखाई। वैसे बड़के बप्पा तू है एकदम से सांघर मनई। भैया, हमार बात चाहे जैसे रहे, लेकिन जौन भी रहत है एकदम खरखर रहत है। लेकिन अब हमरे बर्दाश्त से बाहर है, अब हम चलित है घरे। अरे झगड़ा करे के मन लगा है का? अरे नाही यार, भूख लगा है यार, जाइत है घरे खाना पीना खाए। तहूँ हमरे बारे में हमेशा जब देखा तब गलते सोचत रहत है।